कालिया। जी सरदार। ओ सांभा। हाँ सरदार। ओ लमक सिंह। हाँ सरदार। अरे, अपनी भी दिवाली वाली होगी कि नहीं? कहाँ से होगी? जाना पड़ेगा तभी तो होगी दीपावली। ऐसे ही हो जाएगी? यार, ऐसे कहोगे? ऐसे नहीं हो जाएगी, गैर रुपए के नहीं होगी दीपावली। कहीं से पटाखा फटाखा लाना पड़ेगा तभी होगी दीपावली। अरे सांभा के इंसान हो के यार तुम, कह रहा हूँ, अपना नाम ही भूल जाता हूँ यार। गब्बर सिंह के इंसान हो के यार, बंदूक दिखाओ, पटाखा लेके आओ। पटाखा कोई नहीं देता है ऐसे, गैर रुपए के कोई नहीं पटाखा देता है। अरे यार, ऐसे कैसे होता है, नहीं देते हैं? क्यों कालिया, अपनी इज्जत नहीं है इस एरिया में? अरे सरदार जी, अपनी इज्जत तो बहुत दूर तक चलती है। हाँ। तो? ये सब अभी नए नए आए हैं ना, इनको मालूम नहीं है। हाँ सांभा। हाँ सरदार जी। कैसे होगा? बताओ कैसे करें? अरे बंदूक दिखाओ, पटाखा ले आके दिवाली मनाओ। ठीक सरदार जी। और बसंती भी लेके आओ। ठीक है। हाँ जाओ। चलो फिर सरदार जी। हाँ जाओ, पटाखा लेके आओ। देखते हैं आज हमारे ये कालिया और सांभा, नमक सिंह क्या करके आते हैं। हाँ नमक सिंह। हाँ सरदार। अरे कह रहा हूँ, सरदार जी तो भेज दिए हैं, और उसके बाद गोला पड़ाका मिलेगा कि नहीं, वैसे खाली हाथ आना पड़ेगा? क्या मालूम मिलेगा नहीं मिलेगा। तो क्या करना पड़ेगा फिर? फिर तो बंदूक तानने पड़ेगी तभी मिलेगा। तो बंदूक तानने से मिल जाएगी? मिलेगा तो मिलेगा, फिर तो ऐसे ही चला जाएंगे, सरदार गोली मार देगा तो मार देना। तो ठीक है, फिर चले, चलो। काली भाई, इधर, इधर दुकान की आवाज आ रही, किधर है? देखना ये सही तो, इधर है, इधर देखना। वो है, सामने है, वो सामने दिख रही है, वो है। हाँ, दिख तो गया यार। दिख रहा है। चल के पूछता हूँ क्या भाव दिया है। चलो। चलो चलते हैं। कहत ही दीदी, दीदी। हाँ, बोला। अरे पड़कवा कैसे देहुई? 1000 से नीचे ना है। और कम रेट ना है? नहीं, नहीं। जितना ले खुद ले, वरना चल दे। ई का बा? हमारे गब्बर सरदार सिंह ने भेजा है। कौन गब्बर? उनका आदमी हूँ मैं। उनके आदमी गए तेल ले, गब्बरो गए तेल ले। नमक सिंह। हाँ सरदार जी। ये तो डर ही नहीं रही है, जब सरदार को नहीं डरे तो हमको क्या डरेगी? पटाखे उठा लो। खाक दे उठा लो। उठा के दिखाओ, इतनी तोरे दम है। इतना खाक तो हिम्मत ही नहीं पड़ रही है, कहाँ से उठाऊं मैं? अरे यार, भागो। अरे ससुर के नाती लूटा है। लुटिया का ही मारा गिर जाएंगे। गब्बर, बहुत गब्बर के दावा देखा, धमकी देता हो आई के। भले भवा निचवा जाके दगाए दिहू। यहू तो हमार काम है। चल, आवे और आवे जल्दी जल्दी ने। क्या बताऊं यार, सरदार जी का नाम भी लिया, उसने भी गांड फाड़वा दिया हमारा। अरे सरदार जी, कहाँ भाग रहे हो यार? सरदार जी, आप क्यों भाग रहे हो? अरे तू सब भागत आवत आज, हम कहीं ना महू भागी। अरे सरदार जी, बहुत बड़ा हंगामा हुआ उधर यार। का भाई? अरे एक लेडीज, दो लेडीज थी। हाँ। उसने, मैंने बोला, "भाई बहन, पड़ाका कितने का है?" हाँ। तो उसने बोला, "1000 के नीचे नहीं।" हाँ। और उसके बाद मैंने बोला कि अपने सरदार जी का नाम बताया, तुम्हारा नाम बताया। तबो नहीं डरान? अरे नहीं डरानी, तुरंत गोला दगा दी निचवा। अरे दादा रे, इहे करब्या कालिया, नमक सिंह, इहे करब्या सांभा। हाँ। ले आ फिर। सब केहू आए हा, हियाँ गब्बर सिंह के बेइज्जती कराए के। अरे का बताई सरदार जी, पिछुआ देखा, पैंट वैंट कुल फाट गया। फट गया। चला, देखी थे। चला। नाच बसंती, नाच। बसंती मत नाच इस कुत्ते के सामने। मैं तो नाचूंगी सरदार, मुझे पैसा देता है। मेरा मूत पी ले। आज मेरी तरफ से पार्टी है, जाओ इनको पकड़ो सरदार होरों को। सरदार, कैसा लगा? अरे, नमकीन नमकीन लग रहा है।